चला खोदा। ठीक है साहब। अरे यार, ई क्या करते हैं? अरे साहब, तुम तो कहे चला खोदा, हम खोदा ही ले आ गए। अरे यार, हम अपनो ना खोदे कह रहे, हम तलबो खोदे कहे है। अच्छा, तलबो खोदे कहे है? हाँ। तो पहले ना बताए पाए हमका, तालाब खोदे के कि पेड़ खोदे के बा? नहीं, तालाब खोदे के बा। अरे एकदम पगलई है का? कबले हाथों से खोद कमन भरबे, हथिया उथिया ना ले पाए है? हमको तू काट मारे, हम कमो नहीं कर जा। भाग जाएंगे से, एकर मतलब तू सही में पागल है। हमका तालाब खोदवावे खातिर मनई चाहत रहा, पर कित्तो मनई ना मिलत हन। अब हम काव करी? चलत ही गाँव में माइक लेके अल्लाह अल्लाह बताउब कि भैया हमका तालाब खोदवावे खातिर मनई चाहत बा। का पता एकाक मनई मिल जाए हमका। हाँ, ई दिमाग सही रहे। तबे मनई मिली, यहीं बैठे बैठे केहू मिले ना आज के डेट में। इतना बेरोजगारी जौन बा। भैया, ये गाँव में लुच्चा, लफंगा, पागल, गेगल केहू भी होए, वो हमरे रोजगार में भर्ती होई के अच्छा पैसे कमाए सकत हन। जेहमन सिर्फ एक्के काम बा, उनका छोट भरे पिल्हुर खोदे के बा। हमरे घरे वाले हमेशा हमका पागल गेगल कहत रहत हैं। जब कतौ जाए लागी थी, कहीं वाह पगला जात बा, वाह पगला जात बा। अब बतावा, हम पागल दिखाता है उनका सबके। का तू का बकते है? अरे साहब, अब तुहिन बताओ, हम पागल तोका दिखा बाटी? हमरे घरे वाले हमेशा कहीं यह पगला जात बा, हवा पगला खड़ा बा, हवा पगला खड़ा बा। अब बताओ, हमरे केस कम दिमाग बा? जब तक मैं फरुआ में रस रस खाद लेके तसला में भरब, तब तक हम ढेर खाद लेके फरुआ में ना भर देब। हाँ यार, सही कहते हैं, तू पागल ओगल ना हो, तू बुद्धिमान है। एक काम कर, तू हमरे रोजगार में भर्ती हो जी, तोके हुआँ पैसे मिले। रोजगार? हाँ। किस रोजगार, तुम का कमो करे पर सर जी? हमन काम कुछ ना, बस काम इतना ही है, तोके कि छोट भर तालाब खोदे के बा। तालाब खोदे के बा? हाँ। वो काम तो कर लेब। हाँ, कल से आवे के बा तोका। ठीक है। हाँ, कहाँ आवे के बा, हम बता देते हैं। इहन को लिखे हो जितना एड्रेस बा, ठीक? ठीक है। पढ़ाई आवत है कि नहीं? पढ़ाई तो आवत है ना, पर दूसरे पढ़वा ले, हल्का आवत ना। ठीक है, पढ़वा ले, लेकिन कल आई गया। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक है। मनई हेरे बिनु निकरे, रही बिनु माइक वेक ले रहे, अनाउंस करे बिनु। मिल गया, तुम चला आया। साहब, उल्टा केस देखा तो बात है। अरे यार, का कहते वो उल्टा केस देखा था तो उल्टा ना दिखाए, सीधे देखा है। कल आपको पट्टी बाजार में आ जाना है शाम को, शाम को नहीं, सुबह 6 बजे। ठीक है, ठीक है। ठीक? ठीक है। ज्यादा लेट होया जी, लेट बहुत ज्यादा, 10 बजे आई है। ठीक है। हमका काम मिल गया, घरे का काम ना करा, जा, यहीं आवा, यहीं करा, जाइए अपन। ओका कह रहे भैया 10 बजे लाग जाए, अगर बहुत लेट होया तब, लेकिन ये 10:30 हो गया ना, अबे तक काहे से ना, पता ना का करे लिया। ऐसे लेट होत हो जाए बिनु। ये डरवाए से हमका यहीं के दिखाता हूँ ना ये। अरे यार, एकदम बकलोले ये है का? सामने से ना आए पावत रहे, हैं? अरे यार, सामने से आए तो देख ना लेते हमका। हाँ, का करे? अच्छे बैठे शांति से। बैठे तो ही। ले, सैनिक कर दे, आपन हाजिरी चढ़ाई दे, ताकि चीज कमो लगवाए दे। ठीक है। करा। काम है, बनाओ, खाना, खाना। अरे यार, ना पगला ये का, शांति से ना बैठ पाओ ते? हमका तू पागल के, हम काम हम ना कर जात। ना यार, तू पागल ना हो, तू गेगल है। हम गेगल ही? हाँ, गेगल है। हम तोहर का मन लगाए काम कर। हाँ, हाँ, तू गेगल है। सही निकले, हाँ? कई दिन। या तो कमो लगवा दी। चला। चला खोदा। ठीक है साहब। अरे यार, ये क्या करते हैं? अरे साहब, तुम तो कहे चला खोदा, हम खोदा ही ले आ गए। अरे यार, हम अपनो ना खोदे कह रहे, हम तलबो खोदे कहे है। अच्छा, तलबो खोदे कहे है? हाँ। तो पहले ना बताए पाए हमका, तालाब खोदे को कि पेड़ खोदे के बा? नहीं, तालाब खोदे के बा। अरे एकदम पगलई है का? कबले हाथों से खोद कमन भरबे, हथिया उथिया ना ले पाए, हाँ? हमको तो काट मारे, हम कमो नहीं कर जा। भाग जाएंगे से, एकर मतलब तू सही में पागल है। हम जाने तेरे घर वाले मजाक करत हैं। अरे इतना मेहनत से इनका लगबो करे, सोचे काम आराम से होई, कामो ना करे, गुस्सा के भाग गए। दूसर मनई हेरब और का, ऐसा पगले से काम कराउब ना, हमारे ठेकवो बेकार चल जाए, एको पैसो न कमाई पाउब।